समझाएन इनका परिवार भर का कि यह गलतफहमी का निकार दे कि तू हमरे लिए सरकारी नौकरी वाले लड़का का लउब्या, जो तोहरे बूत नाई है, तो हम ओकरे साथे ब्याह करबो न करबे। ताना उलाहना सुने बिना ना जाबे कोही के घरे, लेकिन इनका सबका तो आपन रईसी देखावे क है ना गाँव में। जीव बियाए देहे ये सब, पूर परेशान कइके धई देहे। अब तो यह मन कहत है कि घर छोड़ के भाग जाई हम, हियाँ रही ना। ए का बहिनी, सबेरे सबेरे सोर सराबा मचाए हा, का संग्राम ठाने हा? माई बाप से यह तरह के संग्राम करब ठीक नाय होत है। काहे करत या? तनी हमहू कुछ बतावा। तोहार सखी होई हम, हमरे बस के होए तो घरे वालन का समझाइबे, नाय तुहे समझाइबे। बचपन से लइके आज तक हमार तोहार दोस्ती एतनी रही, पूरा गांव दोस्ती के मिसाल दियत रहा। अब तू केस बिगड़ी जाती है? अब एक अच्छे दोस्त के धर्म होत है कि अच्छे बुरे में फर्क अपने दोस्त का बतावे। हम एक दोस्त होए के नाते पूछत ही, बुरा ना मानियो। का बताई तुमका, का बताई, बहुत दिमाग खराब किहे हैं घरे वाले। हमरे बड़ा गुस्सा लाग है, हमार मना कहत घर छोड़ छाड़ के भाग जाई। पहिले तो गुस्सा थूका, गुस्सा कम करा। एक बात सुना, हम तोहार सखी होई ना, तो हमरे ऊपर विश्वास करा। हम घर वाले का समझाइबे, तुहू का समझाइबे, तोहरे समस्या के समाधान निकाले के कोशिश करबे। हमसे तू आपन दुख बतावा, भड़का ना। हमें सब पता है कि जब तोहरे साथे बहुत ज्यादा ज्यादती हो, तब्बे तू चिल्लात हो, एकरे पहिले तोहरे आवाज नाय निकरत। एक बात बतावा, यह महीना मा हमरे परिवार वाले चार बार हमका देखाई चुके लड़िका वालन का। चार लड़िका सरकारी नौकरी वाला हेर चुके। अब चारों हमका परसिंद कइ देहे। दहेज के चक्कर मा आइके हमका रिजेक्ट कइ देत हैं। दहेज की वजह से कहि देत हैं हम बियाह न। एक बात बतावें हमरे घरा वाले, जब इनके बूत नाय न एतना दहेज दे के, तो सरकारी नौकरी वाला कौनो घिउ पियाए हमका, जवन वही खिया हमार बियाह करा चाहत हैं। अरे हमरे स्तर का बियाह करा, हमरे लायक बियाह करा, हमार जस पढ़ाई लिखाई है वस बियाह करा, जस हमार सहूर है वस लड़िका के साथे हमार बियाह करा। ई बेमेल बियाह काहे करत जाता है? तू बतावा, रोज कोई हम्मे देखे आवत है और जाए के जवाब दई देत, हमें नाई बुरा लागत? हमरे अंदर इतनी कमी है, हैं? अच्छा, ई मैटर है, तो तू का चाहत यहा कि हम तोहरे घरे वाले कर्जा उधार लइके खेत बेच के बियाह कइ दें सरकारी नौकरी वालन से? ना यहाँ इतना। ए, हम कब कहेन यार कि हमार बियाह तू खेत बेच के कइ दा, कर्जा ऋण लइके कइ दा? तू घरे वाले की तरह बतलाए लागू। हम तो कहे जात ही कि अगर सरकारी नौकरी वाला तोहरे देहे केतने मा ना सैटिस्फाइड है, ना संतुष्ट है, तो का जरूरत यह सरकारी नौकरी वाले लड़िका से हमार बियाह करे? लड़की अपने करम से सुख करत ही, महतारी बाप के बियाह केहे से केहू के बिटिया ना सुखी कहा। कभो भी चाहे धन्ना सेठ खिया बाप बियाह के आवे, अगर बिटिया के करम मा सुख ना आए ना तो सुख ना मिले। तो हमरे घरा वाले जबरदस्ती काहे का बेमेल खिचड़ी पकावत हा? एक बात बतावा, चाहे जे होए, हमार जहाँ बियाह करा, जे हमरे बराबर पढ़े लिखे होए, हमरे बराबर सुंदर होए, तोहरे स्तर के बियाह होए। तू गरीब हा, ले जाए धन्ना सेठ खिया कइ दा, ना तोहार इज्जत करे, ना तोहरे बिटिया की इज्जत करे। का फायदा ऐसा बियाह के? सारी जिंदगी हमें ताना उलाहना सहे के परे। हम गलत बोलत ही? तोहार बात बिल्कुल ठीक है। अब्बे हम काकी काका का बोलाए कहे देत। ओ काकी, काका, कहाँ हो? का बिटिया, केस आवाज दिहो? का बात होइ गए? इनका तनी समझावा बिटिया, ये बहुत रिसियान यहाँ, कहा थी घर छोड़ के भाग जाबा अगर तोरे सबे अब यस काम के हा तो। हाँ बिटिया, केके बियाह गवन ना होत। अब बियाह गवन करत ही, लड़िका देखत है, नापसंद कइ दियत है, दहेज के चक्कर में वही के लइके रिसियान यहाँ। तनी इनका समझावा। काका हो और काकी हो, समझावे के जरूरत इनका नाय, आपके समझे के जरूरत है। एक बात सुन ल्या कि जब सरकारी नौकरी वालेन के लड़िकन के दाना दहेजा तू नाय पूरा कै पावत हा, तो कौनो जरूरी नाय है कि सरकारी नौकरी वालेन खिया बियाह करा। उ ना तो तोहार इज्जत करे, ना तोहरे बिटिया की इज्जत करे। रिश्ता हमेशा अपने बराबरी में करे के चाही, अपने औकात के बराबर वाला हेरा। हाँ, अगर बिटिया तोहरे करम मा जौन है सुख लिखा है, तकदीर वाली है, तो वह राजा होइ जाए, समझिउ कि नाय? यह बात बिटिया इनका समझाए समझाए के हार गए, लेकिन इनके तो धुन चढ़ी है सरकारी नौकरी वाले से करबे। हम कही थी कि तू रामायणवा दिना भर पढ़ा था और रामायणवा में इतनी अच्छी अच्छी बात लिखी है, वह तू ना समझ पउते। रामायणवा में माता पार्वती कहे हैं कि बिटिया के भाग्य जेसे जुड़ा होए, ओकरे खिया जाए, और सुख दुख जवन लिखा होए ओकरे लिलार मा, वह पाए। महतारी बाप के सुख दुख देहे से, बड़े घर मा, अमीर घर मा केहे से बिटिया सुखी नाय होती, बिटिया अपने करम से सुखी होती। और लिखा गा है, अगर दुखा लिखा होए तो ओका काटि नाहीं सकता। तुम सन मिटई कि विधि के अंका, और माँ तू व्यर्थ मत ले कलंका। तो वह हाल है, बिटिया के रिश्ता हमेशा अपने बराबरी में करा, ताकि उ तोहार इज्जत करे और तू ओका कह सका। जेकरे बराबरी में तू खुद चली ना सकता, ओकरे हियाँ बियाह कइ दिया ब्या, तो का होए? वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए। अब भैया बहिनी लोग, एक बात बतावा, सरकारी नौकरी वाले ज्यादती करत। अगर तू पढ़्या, मेहनत किहा, कोचिंग किहा, कॉलेज किहा, तोहार माई बाप पैसा लगाए, तो ई कवन फर्ज है कि ओका तू बियाह करबे तो बियाहे में वसूल करबे, सरकारी नौकरी पाए गया तो? यह तो गलत है। लेकिन ठीक है, जब हम देबे न करब तो तू लेबे काहे के? उनके दुआरे जाबे न करा जे ऐस मांगे, अपने आपे सुधार में आ जाए समाज। आप बताइए हमार बात कैसी लगी।